भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ तू देखाई पड़ी हो? ओ ठीक है, कुछो नहीं, घूमे टहरे चली आएन, का अउबो न करी। नहीं, नहीं, घूमो बहिनी। सब गली के मजा लेहे रहो। काहे न ली? काहे इतना धीरे धीरे बहिनी बोलते, जुकाम उखाम पकड़े है का? हाँ बहिनी, सर्दी हा कोठा बा, जनते हो हमार। हाँ, साल भर में एक दाईं नहाए लेबू तो सर्दी हो ही जाए। तो का करी? देख के तब्बे नहात हो। ठंडी में तोरे हिम्मत के ना, जानी थी। तुहिन कौन बहुत नहाए डारत हू, ज्यादा न बोलियो। तो ये कहे ना नहाई? तोरे खिया आई हन हिया, तू हमसे लड़ो? 5 बजे उठ के रुआ नहाई थी, जौन दिन ना नहाई तो दिन में नहीं जानी ना पावत कि ना नहाई, क्रीम छुअप ली थी। तो का सजली थी, केहू बता ना सकत कि नहाए हन कि ना। तो हम तोहरे खानी ना आए हन कि रत्ती लीली बुंदी लगाई ली, बस हम नहाए आए हन। बहिनी, आज का करे आई हूँ मैं मरिया? रोज तो उधर देखी थी तुम्हें स्टेशन पे घूमत थी, कहियो इधर ना दिखाती हो, आज कहाँ आई गई? ओ, तोहरे एक ठी कद्दू हुआ दे देती हूँ, आज हमरे सब्जी ना आई ना, बाजारो जवैया केहू ना आई ना। ये साहब, तू पैसा लाके दे दे, हम तोहरे इतना सब्जी मंगा के रखे रह गए। अरे, अब पैसवा हुआ तो का ना रहा। नाई, मिष्टी के पापा जात ही बाजार ना, रोज चौराहा जात ही, रोज सोहावल जात ही, तो मंगा दे। अरे, फिर अपने लग से मंगा दियो, हमरे लगे पैसवा नहीं। ये साहब, हमारे लगे भाई पैसा ना, साफ बात बताई। हाँ, हमारे लगे जानते हैं जितना पैसा है सब गूगल पे हुआ है अब। ई तुतुरु तू वाला काम ना रखी तब। पीछे आवती हैं, रोकती हैं। ये सब गूगल पे हुआ था, चाहे जहाँ जाए जितना सामान मन कहे ले ली थी। ओके बाद मिष्टी के पापा गूगल पे कर दिया तुरंत है, हमें 1 रुपया हाथ में अब ना देते। अरे अब तोहरे फराव बाय तो। हाँ, फरा बाय लेकिन दियब ना हो बच्ची, दिन भर एकर रात दिन एक कई देख पर जेकरे पीछे रखाओ, बंदरन से रखाओ, कुकुरन से रखाओ, गइयन से रखाओ, ऊपर से चार ठे चुअर रहे उन्हों से रखाओ। अब हम तो तोहरे खिया रोज आइत नहीं मांगे। अरे, अच्छा। हो, रात में पता नहीं के चोरा चोरा ले जात, तोहे तो हम देखित नहीं तुहिन हो। कोनो भरोसा ना, सब मीठ मीठ दिन में बोलत है, रात में चोरा ले जात है। अच्छा। हम ऊपर भरोसा न करब बहिनी, कम से कम 15 कोहड़ा मूंदे रहन, यक्को मिला नाय बनावे का, सब चुअरे के मारा, सब चुअरे ले गए। बंदरे ले जाते तो गओ तो गिरा रहते। चोरवा ले ले जात है। अरे अब एक ठी दे दियो, हमरे सब्जी ना है ना। कहे दे दियो, कोहड़ा सब्जी ना है ना, रात में तोड़ ले जाइए ना। के का सुनावत यह हो? तुमका और के का, तू ही ना आई रही हो, हमका एक मिला बतावत रही। अब के बतावत रहा, बताओ का मारी फाट फूट जाए बे। आस्था सुने हो, आस्था? हाँ। आस्था बताए ही कहीं भाभी, हम जोन है जात रहेन वही कहीं दुकान पे, तो तान्या आई रही ओढ़ के, जोन है चदरा, और कहीं बहिनी मेरी ठंडी लागत है, जैती भौजी खिया। आज इनके खेत थोड़ा काम बा और तोरे घरे ना आई गई, एक ठुरी से लौट गई, एके मतलब कोहड़ा तूरे आई रही हो। और हम देखेन तुम्हारा कोहड़ा या हे लुकवाए रहन गायब बाया। हम आई रहन है कोनो काम से। अच्छा छोड़ो ये सब बात। और देखेन तू सीधी बात कि जब वही दिन तू हसे हम मांगे गए रहे, तू चार ठी मिर्चा ना दे पाऊ, तो हम तो कोहड़ा ना दिए। अरे अब हमें बहुत लेकिन दियब ना, एको ना दियब, सब लाइन से फरा बा, एको दियब ना। एक ठी दे दियो। पैसा दे दियो, कद्दू ले जाओ। अब पैसा वही होत तो तुसे मांगे आई, ज्यादा तू मूड़े पे ना चढ़ी हो अब। अच्छा, तो ब्लाउज सियत ले लिए थी? हम तो ना कहत बहिनी एक ठी सी दियो, हमरे पैसा ना है ना, तो तू ब्लाउज सिया ले लिए थी, कोहड़ा काहे करे दे दी हम? हम बिजनेस तू काहे मगती ना फिर? चली जाओ। तो हट जाओ यहाँ से, दिखा।